झंड हा। तू झंड हा यार। तू झंड हा। तू झंड, हमहू झंड। सुना, संझा क पार्टी के व्यवस्था आल्हा चाचा के पहिए, चला आल्हा चाचा के लगे। चला। अरे चाचा, तोरेन लगा तो आवत रहे। का हुआ भतीजे? अरे चाचा, जानता झुराही पड़ गया है, कुछ गरम माहौल होत ना है ना, कुछ खर्चा बर्चा, पार्टी सार्टी कैसे होई? संझा क माहौल कैसे बने चाचा? ससुर नहीं के, अरे चार ठोर परदेसिया आए हैं गाँव मा, 4 महीना चुनाव रहि गवा प्रधानी के, अबहिनो दिक्कत यह है पार्टी के। तू दू जने रुका, हम अब्बे आवत ही। कहो चाचा? हाँ, रुका, अबहिन आवत ही, 2 मिनट रुक जा, बस खड़ा रहा। गोली न देहा, जल्दी आया। अरे आवत ही, कहत ही, 2 मिनट रुका। सुनो, चाचा का हल्के में ना लेहा। का भा? लागत आ गाँव फिर केउ नवा प्रधान खड़ा करिएगा। चला। अरे भैया परदेसी, कब आया भैया? अरे भैया का बताई चाचा, कलिहे तो आएन, और का हाल चाल है काका? और सब बढ़िया है, बताओ तो है, सब हाल चाल बढ़िया है? एकदम मस्त में, एकदम नंबर एक के। कि कमाई माई भय कायदे से कि नाय? पूरा भैया, अबकी बार बहुत बढ़िया नंबर एक के कमाई कमान, अबकी बार एकदम मजा आ गया। अच्छा, अच्छा। कहत रहेन है। हाँ। एक ठी बात सुने ही। का हो? पूरे गौना म तोहार चर्चा है। केथा के भैया? अरे सब इहे कहत हैं कि फलाने अगर प्रधानी लड़ जाते, हाँ, तो जीत जइहें, नंबर एक पे जीतिहें, निर्दलीय जीतिहें। कहो। और जब से आए हा, हाँ, तबे तो हम आए नहीं कि पता लग कि आइगा हा। जब से आए हा, तब से पूरे गौना म चर्चा चलती है कि प्रधान आए, अब आइगा हा, प्रधानी लड़े। सही में? अरे देख्या, अब तोरे हियाँ तांता बंधे, सब इकट्ठा होए वाला हा तोरे हियाँ। तू का मनावे के तई तू प्रधानी लड़ा। सही में भैया, बताया ये बात? अरे हम कहत ही, पूरे बतावत ही, प्रधानी तू लड़ जा और निर्दलीय जितबा तू पक्का। लड़ जाई फिर? लड़ जा एकदम। पूरा माहौल बना है। पूरा माहौल एकदम चकाचक बना है, जानता है? ज्यादा तो परदेसुआ में रही तो कैसे बन गया है? अरे भैया, हियाँ जौन पैसवा इतना कमात है, सब जानत है कि पैसा वाली पार्टी। हाँ, ये तो है, पैसा तो हम बहुत कमात हैं। यही ताई कहत ही। तो ठीक है भैया, लड़िए प्रधानी। लड़ जावे ना प्रधानी? हाँ, हाँ, लड़िए। हाँ, एका लड़ा, जानता है? बस लड़िए, प्रधानी लड़ गया। पक्का जितब्या। बिल्कुल प्रधानी लड़ गए हम। हाँ। अच्छा, चलते ही आए। चलो। ठीक है? हाँ। कहत रही रहेन है। हाँ। कि प्रधनिया पक्का लड़ब्या ना? हाँ, लड़त ही प्रधानी, अब लड़ गए हैं प्रधानी, इतना माहौल बना है तो ना लड़ब तो कब लड़ब? तो कुछ खर्चा बर्चा दे दे, हुआँ जौन है सबका संभारी चल के। ले। हाँ। तुरंत ले, सामान ले, ले, लेके जा, तुरंत सब खर्चा पानी करा। ठीक है। ना ले पैसा के, एकदम करा। ठीक है, चलते भी प्रधान जी अब। हाँ? ठीक, ठीक। साला आज पहली बार हमका केउ प्रधान जी कहिस, एकदम साला गुमान में यही। सोचा उ समय कैसे रही। प्रधान जी नमस्कार। भैया नमस्कार। नमस्कार प्रधान जी। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार। ले ले, मिल गया ना? देखा सारे चाचा का। चाचा, एमन एक नोट और कमी है। पैसा सुन नहीं के और ला देते हो, मैं काहे परेशान आहा? रुका चाचा। हाँ। ई ट्रिक ही हमहू सिखा देते हैं। का? नहीं चाचा, एका आज आपन ट्रिक दिखाए दे तू, तब एका विश्वास होए सारे का। अच्छा चला सारे दिखाए दी तू का सबका आपन ट्रिक हम। हाँ, आवा। चला। वाह देखा। का बा चाचा? एक परदेसी और दिखाई जा। हाँ? एक परदेसी और दिखाई, चला इन्हें हूँ प्रधान आज गाँव का अपने बनाई दी। चला। चला। का भैया परदेसी कब आया? अरे आयन तो आज सवेरवा हम। अच्छा, अच्छा। चौराहवा पे चला गए रहा का? अबे आवत ही बस, का कहत। बड़ी चौराहवा पे तोहार चर्चा होत राजू नहीं के। का भा? तू जबे आवत है तबे चौराहवा पे चला जात है, घर कम रहत है, चौराहवा पे ज्यादा। और जे जे मिले सबका चाय पियावत, बड़ा बखान तोहार होत रहत भाई। पूरे गौना में चर्चा तोहार है। और का? एक काम ना करते? का? प्रधानिया लड़ काहे ना जाते? अरे चुप रहते, का जनी वोट दें सब कि न दें। अरे राजू नहीं के पूरे चौराहा पे चर्चा, पूरे गांव में चर्चा। ए, इनसे सबसे पूछते काहे ना, सब चर्चे चर्चा तोहार करता। मौजा में तोहरे बोल बाला है। सही हो। भौकाल बना है तोहार भौकाल। और सब कहत हैं कि फलाने आ जाते तो लड़ लेते, फलाने आ जाते तो लड़ लेते। का करता है राजू नहीं के, इतना पैसा करबे का हो? लड़ जा। लड़ जाए? और का? और का, लड़ जा। का स्थिति यहाँ माहौल बना है? पूरा माहौल बना है। तो तोरे सब साथे रहबे सब जने? अरे फुल सपोर्ट करब आपके साथ। अरे तोरे साथे न रहबो, तोरे घरे गए रहेन, पता लाग कि गाँव चौराहवा पे। तो तुसे मिले चला जात रहेन, वही चौराहो जात रहेन। एकदम जान ले तू पूरा लड़ ले अबकी। तो फिर कौनो बात ना है ना, अब लड़े न हम जान लिया। हाँ लड़ा भैया, जानता है? ये खर्चा बर्चा दे दे, संभारी चल के हुआँ। नाही, उ तो पैसा तो लगबे करे भाई। उहे अब चाय पानी करावा जाए, तोहार चर्चा कीन जाए, तबे तो जीत होए। चल। अच्छा प्रधान जी, चलत ही। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार प्रधान जी। नमस्कार भैया। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। साला, यह सब दिन में बड़ा सुकून है। आज के पहली दाएं प्रधान जी कहिस, अब लड़ेन प्रधानी। अरे, जब प्रधानी के चुनाव आ जात ना, तो पैसा के कमी कभो ना होत है। चाचा हो, मगर जब इन्हन प्रधनिया के चुनाव लड़े तो? त सारे नहीं के, जब रोज 1000, 2-2 हजार खर्चा होए ना, और जब पैसा जो खतम हो जाए, घर वाले जो लात मरिहैं ना, तो सीधा परदेसे नजर आए।